हे बनवारी के बाबू, तू जवन किहे है अच्छा नाई किहे है हमरे बेटवा के साथे। काव करे है तोहरे बेटवा के साथे? कौन तोहरे बेटवा के मूड़ा काट लेहे है? जब देखा तब यह बात करबो, हमरे बेटवा के साथे अच्छा नाई किहे है। ए तोहार बेटवा वह लायक बटबै किहा? हमार बेटवा चाहे जौने लायक बा, लेकिन तू इहे इतना जाने ला कि हमरे बेटवा के तू काहे का दुगाह मेहरारू से बियाह करवाया है। जब ओके बियाह भय रहा है मेहरारू के, तब तुहका नाई जाने का कि मेहरारू में कौनो कमी बा? एक नाते ओकरे घर वाले ओका छोड़े हैं। तुहें जब देखा तब वही के कमी देखात है, हम तो नहीं देखत है उ काव कई डारत बिया। बस हम इहे इतना जानित है कि उनका हमरे घरे में से निकार दिया, अपने घरे में राखब ना। जवन एक ठो बिटिया भई बिया ना, अपन बिटियो लइके जाए, हमें ना चाही बिटिया टिटिया। हाँ बहनी लोग, तोहरन सभे बतावा, जब से आई ब्या उ हमरे घरे में गोड़ डारे ब्या, हमरे बेटवा के गोड़ में पोलियो भय रहा, पोलियो नान्हे पे हमारे बेटवा लेकिन कुल काम कई लेत रहा। और जब से आई ब्या बहनी लोग, तब से हमरे बेटवा के दोनों गोड़ मारत चला जात बा। हमार वो बेटवा खटिया नाई छोड़ी पावत बा। तो बतावा, तोहरन सब बहनी बतावा, हम काव करी उनके साथे? उनके फूल घिसी हम? इनका काव कही, इनका केतनो कहा, लेकिन ये वही पतोही के फेर में परा रहत हैं। या तो ये तोहरे आँखी के सामने से हट जाब, लेकिन जब तक उनका हम घरे में से न निकार देहे, तब तक जान लिहा हमरे चैन परे ना। हैं? बड़ी आए हैं हमरे घरे में रहे, रहे लायक करम किहे हैं। का जानी कौने के साथे बियाह भय रहा है, कौन करम किहे रही कि वहाँ से छूट छाट गईन। हमरे बनवरिया के माई का जनी का होई गई बाटे, वही पतोही के फेर में परी रहत है। एकत नाई जानत हैं कि लड़का लफंगा लोंचा रहा है कि एकरे नाते उनके माई बाप उनका विदाई नाई किहे रहे, खाली बियाह भय रहा। तो ओके लड़की का कौन गलती ब्याह में? लेकिन मेहरारू के के सिखावे भैया लोग, तोहरेन सब बतावा, मेहरारू सिखावे के मान के नाई होती। अगर मेहरारू के निकुरा ना रहे ना, मेहरारू मैला खाई ले, मैला भैया, तोहरे सब तो जनते होबे बहुत ही अच्छी तरह से। का बनाए हऊ दुलहिन, चला हम्मे दे, खाए चाहे ना खाए, तुहूँ उनके फेर में ना रहा करा, हम्मे दे दे खाए ले जाए के तुहूँ एक रोटी खा पिया। नाही बाबूजी, बिना सासू अम्मा के खाए ऐसे कैसे हम खाई लेबै? अच्छा, ई बतावा, बनवरिया खाइस पीस कि अबहिन ना? नाही, नाही, उन खाए वही लेहन बाबूजी, उनके गोड़े में तेल लगाए है, वहीं घमवा में लेटा है थोड़ी देर, कहत रहे थोड़ी घाम लग जाए तो का पता आराम मिल जाए। अच्छा, ठीक बा दुलहिन, ठीक बा, चला हमें खाना दे दे, हमहू खाए के जाइए अपन कुछ करी। जाई अपने बाबूजी का दे दे कुछ खाए पिए, का जानी कहाँ हमरे सासू अम्मा चली गईन। तोहरन सब बतावा बहिनी लोग, हम काव करी? ए जौन हमार बूढ़ा हइन, कहिए जब से आए हैं हमरे बेटवा के खाई लेती हैं। अब बहिनी लोग जब से हम आ है तब से उनके गोड़ वैसे बाय, बल्कि रोज तेल ओल मालिश करीत है, ट्यूब मालिश करीत है। अब तो उनका ढेर आराम मिलत बा, लेकिन हमार बूढ़ा न हमें खाए दे न पिए दे, दिन भर हमरे जीव के लाग रहा थिन। एक ठो हमरे भगवान बिटिया दई देहन, उहो के नाय सोझे सुख बा। जब का बूढ़ा हमरे बिटिया के देखे चाहती होय, एक घूंट दूध नाय मंगौती हमरे बिटिया ताई। आ वह छोटका के एक ठो बेटवा बा, उनका ताई 1 लीटर दूध रोज आवत है। लेकिन का करी बहिनी, जैसन अपन किस्मत करत बा वैसन भोगे के परत बा। अब का करी बहिनी लोग, हमरे बापन महतारी के गलती या। अगर आज हमार गमन वहीं दई देहे होतेन, विदाई कई देहे होतेन, जहाँ हमार पहिला बियाह किहे रहेन है, का पता हमें इनसे ज्यादा सुख मिलतै। ऐ थोड़ी के लुच्चा लफंगा रहा है, लेकिन केहू जानत नाई बहिनी, सुधर जाए कि ना सुधर जाए। ऐ हमरे गए पे हो सकत सुधर जात है, हमार वही इज्जत पानी होत, लेकिन का करी, हमार माई बाप जहाँ तक कहे लायक हम यही घरे में बोरी हैं। हाँ बहिनी लोग, जे जाने समझे लायक है, इतना जरूर सोचे कि हमरे जिंदगी में कहाँ सुख मिले, कहाँ दुख। हो सके तो थोड़ा बहुत माई बाप करिहे, थोड़ा बहुत आपन आपन कदम खुद चुनत जाया। नहीं तो ये हमरी के न्याय बहिनी, रोए रोए घुट घुट के बीते, ये हमार कौनो जिंदगी नाय बा। हाउ तो जैसे लागत बाटे शर्मिला खड़ी हैं, लागत ऐसे बा। पहिले तो शर्मिला चमकत रही, उनके चेहरा पर देखत रहे खुशी रहा। ये कैसे लागत हैं? आज 6-7 साल के बाद हमहू देखत हई, जब कौनो राहे रीत नाय बा इनसे, का मिलब मिलाप देखब करी। इनके माई बाप हमरे साथे नाय गमन देहें, दूसर बियाह कई देहें दूसर। अरे तब तो शर्मिलो की इतना घमंड रहा है, जब कही कि चला हमरे साथे, तहार माई बाप नाय सुनत हैं, तो तहार बियाह भय बा, हमरे साथे भाग चला, तोका हम रानी बनाए के राखब, लेकिन नाय सुनी है। अब आज हमार जवन मेहरारू आई बा, रानी बन के रहत बा, रानी बन के। भैया लोग, तोरे सब हम्मे ऐसे ना देखा, खाली हमार पहिना ओढ़ाव ऐसे है। जाई तनी दुई आखर पूछ लेई, हाल चाल लई लेई, देखे के बाद रहाइस नाय होत। अरे शर्मिला, तू कहाँ यहीं खड़ी हऊ? और कैसन तोहर चेहरवा लागत बा? पहिले तो तोहरे अंदर जवन रौनक रहा है, हरदम घूमत फिरत रहू है, चमकत रहू, ये आज कैसे तू लागत हऊ? हे रामू, तू हया? हम कही के हमसे बोलत बा। ए काव करी, जानत है जब से बियाह भय ना, एक जने हमरे अपंग हैं नी, अपंग, गोड़ में पोलियो मारे, बस अब जने छुपाई के बियाह कई देहन हमार। अब आज देखत तो है हमार कवन जिंदगी बीतत बिया। तब तुहसे कहत रहन कि चला भाग चला हमरे साथे, तहार ऐश की जिंदगी बीतत, लेकिन तू नाई सुनू है, अपने माई बाप वाला केहू है, तो आज जा भोगा अपने माई बाप के लइके। नाही रामू, ऐसन बात नाय बा। एमे माई बाप के दोष नाय बा, केहू के नाय बा। हमरे किस्मत करम के दोष बा, हमार दोष बा। अगर आज हम इतने समझ पाए होइत ना, तो काहे न तोहरे साथे चली गए होइत, लेकिन नाय समझ पाए है। अच्छा, और बतावा, घरे परिवार में सब ठीक बा? अरे, जौन बियहवा किहे रहा, तोहरे मलकिन कैसे हैं? मलकिन तो हमरे एकदम ठीक ठाक ही हईन और बहुत खुश रहत हिन। अब्बे चाहे जहाँ से हम जाइत है ना, वो हंसते मिलत ही। अब तू कहाँ यहीं खड़ी हऊ? इहे तो हमार घरे है, तो एक नाते तो खड़ी है, यही ना हमार घर है। अच्छा, चली थे, नाई तो अब्बे तोहरे केहू देख लिए, तो कहे कैसे बतियावत हैं। हाँ, हाँ, ठीक बाटे। चला, हमहू जात रहन बूढ़ा के तनकी खाना दे। अब देखत हई जिज्जी के, चोरी चोरी का जनी केसे मिली जात बा, बतियाई जात बा। न हियाँ बूढ़ा हैं, न बुढ़ऊ हैं, न बड़े जने हैं, ते का करे आए के खड़ी हैं पेड़ पकड़ के? चली थी अब्बे, हम पे चली थी, बूढ़ा से कुल हम चुगली करी थे। ये जवन बा खाली दिखावटी में मुँह बनाए घूमा थी। इहे है, आज इनके साथे बियाह करे होइत बहिनी तो खुशी से रहित, खुशी से, लेकिन का करी। का हो जिज्जी, खूब आड़े आड़े गुलछर्रा उड़त बा। नाही बहिनी छोटका, गलत ना सोचा बहिनी, उहे जहाँ हमार पहिले बियहवा भा रहा ना, ओनही रहन रामू, यहीं कहीं जात रहन, हम्मे देखेन तो घूमी परे, उहे हाल चाल पूछत रहन बहिनी, और कौनो गुलछर्रा नाय उड़त बा। अच्छा जिज्जी, हम नाय जानी पाए हैं, हम्मे माफ कइ दा, हम बहुत उल्टा सीधा सोच लेहन जाने, लेकिन नाय जानत रहन है। ई बताओ बहिनी, सासू अम्मा खाइन कि वही ना? खात हइन जिज्जी, खात हइन। उहे अम्मा खाना देहन है तो तोहका नाई देखेन कहूँ, लेकिन जाई देखी जिज्जी कहाँ हइन। ये है बड़की जिज्जी केतना मानित है, और बड़की जिज्जी के परत इतना गलतफहमी हमरे दिमाग में घुसत रहा, हम नाई जानत रहे है। लेकिन चला हम केहू से कहे नाई, बइहे बूढ़ा से कह दिए होइत ना तो बूढ़ा जिए न देतिन जिज्जी का, तो जानी ला कि जिज्जी से पूछ परे हम अपने। नाई तो आज तो बूढ़ा अब्बे और जिज्जी के न रहई देतेन। पिया बाटा बखरिया अलगे रहबे हो, पिया बाटा बखरिया। ए देखा छोटका, हमरे रोटिये ना उतारेन। वो तो जाना कि तब तरह आग ना आइबा, नाई तो अब तक तो सोहा होई के होत है। हे अम्मा, अम्मा खाना दे दे, हम खाए के जाई। जा थरिया लावा बिटिया, देइत है। ए कलमुँहो, जो खाना दई दिहू ना तो फिर ठीक खाए ना। हमरे घर के खाना माई धिया के केहू के खाए के नाय बा। बस भलाई यही में बा कि अपन बैग बिस्तर उठाई ला और हमरे घरे से निकल जा। इनके कलमुँहो के देख ला, खाना देइहें, अपना खइहें, बिटिया के देइहें। खाए खाए भैंस तो होई गे हऊ, वैसे तो बिटियो तहार ब्या, कौनी ओर दूबर पातर ब्या। बहुत खाई लेत गयो माई धिया, हमरे घरे के एक अनाज नाय तोर सके मुँह में जाए के चाही। ऐ सासू अम्मा, काव हमार बिटिया करे बाटे, काव करे बा बतावा? हम्मे न खाए दा, न खाए दा, ओकर लड़किया के तो न खाए देबू। लड़किया होए चाहे जी होए, बस भलाई यही में बा कि हमरे घरे से बोरा बिस्तर बांध ल्या। ठीक बा, ठीक बा सासू अम्मा, यही कहत हो तो तोहरे घरे से निकल जाबे। चला बिटिया, चला इनके घरे से भाग चला, भाग चला बिटिया, हियाँ खाना पानी ना मिलत बा। गई, गई कलमुँहो खाना खइहें माई धिया। ए, देखत ही सब्जी उब्जी बनाए के धरी बा, नहीं बहिन केहू नाई खाए बा, उन्हें सबके पहिले आगो धिरान बाटे। हमरे संध्या के अम्मा के नाई पता लागत बा, तनकी गोड़े में तेल लगाए देथिन, का जनी कहाँ चली गई। जान ल्या, हमार संध्या के अम्मा हमरे पीछे बहुत सती होई जाती हैं, इतना सेवा हमार कै नावती हैं। आज वनही के ई सेवा क फल आटे जवन हम खड़ा होई लियत हई, नाई तो खड़ा नाई होई पावत रहे नीक से ना, लेकिन अब तो खड़ा होई जाइत है, थोर बहुत चल लेइत है। का पता ऐसे हमार सेवा करत रहिहें, धीरे धीरे हमरो गोड़ परे लागे जमीनी में, हमहू सबके किनारे चले फिरे लागब। कष्ट भरा दिन आया है, कष्ट भरा दिन आया है, कोई नहीं यहाँ अपना है, सब कोई यहाँ पराया है, सब कोई यहाँ पराया है। सब कोई यहाँ पराया है। इस घड़ी में भगवान देना, इस घड़ी में भगवान देना, मेरा साथ, मेरा साथ। कष्ट भरा दिन आया है, कष्ट भरा दिन आया है। सब कोई यहाँ पराया है, सब कोई यहाँ पराया है। जैसे हमरे संध्या के अम्मा गावत हैं, का भवा उनका, कैसन आज इतना वियोग में गाना गावत हैं? लागत बा ई हमार माई कुछ करे बे। हमार माई जहाँ तक करे ना कि हमरे मेहरारू बिटिया के जब तक ना घरे से निकार दे, तब तक ओकरे कल्याण ना बा। हे अम्मा, तब दादी खनवा ना देइहैं, तब कहाँ अपने सभे चल के खाए को होए? बहुत जोर से भूख लाग बे अम्मा, बहुत जोर से। चला बिटिया, दादी न देइहैं त बहुत ठेकाना बा, चला कहूँ भीख मांग के खाई जाए, और का करबो? कहो संध्या के अम्मा, ई कहाँ जात है हमरे बिटिया के लियाई के? का करी जी, का करी, सासू अम्मा घरे में से निकार दिहन। बिटिया के हमरे नाई 2 दिन से कुछ खाई देती हैं, तो कैसे हमार बिटिया रहे? मान ले हम पानी पी के 2 दिन 4 दिन बिताए सकीत है, हमार बिटिया तो नाई रह सकत ना। जात हई, जात हई अपन कहूँ भीख सीख मांग के जियाइब खाबे, और का करब? अगर तू चली जाबू संध्या के अम्मा, तो हमार ध्यान के रखे, बतावा? अब इतना हमरे माई के औकात होई कि तोहका घरे में से निकार दिही। चला, चला, हम अब्बे अपने माई से बतियाइत है। जब से तू यह घरे में आऊ, तब से तो जान ले हम ठीक होत है, हमारी इतना सेवा करत हो दिन रात। देखत हो, धीरे धीरे चल लेत है, उठ लेत है। ओकरे पहिले हम काव रहे है, ई नाई हमरे माई की आँखी देखात बा। नाही जी, नाही जी, हमरे ताई सासू अम्मा से बवाल न करा। काहे ना बवाल करब? ज्यादा अति करिहैं त घरे में से निकर चलब। जब तू हमरे साथे हऊ, त हमें कौनो टेंशन नाय बा, जानू। जब तक ले नाय चल फिर पाई, तब तक कमाबू खियैबू। तब तक ले कमाए कमाए खियाऊ। का पता भगवान के आशीर्वाद लाग जाए, हम जल्दिए ठीक होइ जाई। चला, बहुत होइ गे, आज तक हम नाय माई के बोले, जानू, लेकिन आज अब ना, अब ना हम चुप रहबै। का रे कलमुही, अबहिन तक तै गए ना, अबहिन तै हमरे घरे में नजरे आवत है। जात है सासू अम्मा, जात है, इनहीं रोक लेहे हैं, नाहीं ते अब तक हम निकर गए होइत। कहो बेटवा, तू एका कलमुही के का करे रोक लिहा है? ऐ जब से एक छत्र छाया हमरे घरे में परी ब्या, तब से देखत है खटिया धइ लिहे है। एक कलमुही के हम नाहीं चाहत है कि परछाई तोहरे ऊपर पड़े। माई बस, बहुत होइगे, बहुत तू हमरे मेहरारू को बोल देहु, खरी खोटी सुनाई देहु। नान भरे क हमार बिटिया बा, तू ओका उपवासन मारत हऊ, मेहरारू को उपवासन मारत हऊ, का तू चाहत हऊ? तू नाहीं देखत हऊ कि जब से इहे आई बा, तब से तो हमार इतना आलिस मालिस कइ डारिस, हम चल फिर लेत हई, नाहीं तो चल पावत रहे है। जब से इनहीं आइन, तब से हमार बहुत सेवा की, दिन रात हमरे न सेवा में लाग रहत ही। अगर ई घरे में से गई तो हमहू जाब, फिर तू अपन बेटवा भुलाई जाऊ। नाही जी, नाही जी, तू हमरे ताई इतना बड़ी कुर्बानी ना द्या। बस संध्या के अम्मा, बस, अब और नाई तोहका बोले के बा। बहुत होई गए, हम अपने महतारी के नौटंकी देखत देखत उबियाई गए हई। जा, जा, जात है, जा, जा, देखी तो कहो तोहार मेहरारू तोहका कमाई के खियाई लेत है, जा, जा, जात है मेहरारू के साथे तो बड़ा मेहरारू वाला बा है। हम तो इनके भलाई के मारा कहत हई। बस बनवारी के माई, बस बहुत होई गया जानो। अब आज अगर केहू घरे में से जाए तो उहउ तू, तू घरे में से जाबो। और हमार बेटवा पतोह नातिन ये घरे में से नाई जइहें, कदम ना निकरिहें। बहुत देख लिहे तोहार नौटंकी। का कहत है बनवारी के बाबू, हम घरे में से जाब? और के जाए, जब से हमार पतोह आए बा, तब से तोकरे जान के पीछे लागी हो। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, अम्मा के साथे ऐसा ना करा। अगर केहू घरे में से जाए तो हम माई बिटिया जाबे और केहू ना जाए। बस दुलहिन, बस, बहुत होई गया। हमें यही दिन के इंतजार रहा है। बहुत कुछ देखत सुनत सहत चला आवत है। हम यही सोचत रहन कि देखिए कहिया घरे में से निकारा थिन। अब आज ना, आज एकदम खोपड़ी से पानी सर में चला आए, हे जान लिया। अब अगर घरे में से जइहें तो यही जइहें और केहू ना जाए। पहले आपन करम किस्मत देख लेतिन कि एक बेटवा आज 10 साल से खटिया पकड़े बाय, तब तो पतोह नाहीं आए रही है। आज तो जब से हमार पतोह आए तब से तो उ तबो चले फिरे लाग। ओका ना ये देखत हैं, ये दूसरे के फुलाए में परी हैं, हमें कुल पता बा। इनका उहे, वो जौन चुंगलहिया बा, उहे लइके चली जात बा, चली। ये जानती हैं कि हमार बेटवा ठिकात बाय ना, तो सोचत हैं कि कैसो पतोहिया घरा में से निकार दी, तो ओके दूसर बियाह करी। हम उतना कुल जानत है, ये कौन नौटंकी खेलत हैं। बैठ के ताका ना, कान खोल के सुन लिया। अब हमरे घरे में से यही दम, यही वक्त अपन बोरा बिस्तर उठाई ला, जाके अपन नैहरे बैठा। हे बनवारी के बाबू, हमें माफ कइ दा, हमें अपने गलती के एहसास होइ गए, अपने पतोही के साथे ऐसन व्यवहार न करब। तू माफी मांगे लायक हो, जवन जवन करम कइ ना आवती हो। नाहीं बनवारी के बाबू, बनवारी के बाबू, माफ कइ दा हमें। बाबूजी माफ कइ दा, माफ कइ दा बाबूजी। सासू माँ के हमें कौनो गलती नाहीं बा, केहू भी सास होए तो अपने बेटवा के ऐसन देखे तो बहू के ऊपर जरूर गुस्सा दिखाए। देख ले भाई, देख ले, एक ठे तहार जीव बा, एक ठे पतोही के जीव देख लिया। चला ठीक बा, उठा, उठा, लेकिन आज के बाद अगर हम फिर देख लिहे तो ओका कुछ बोलत तो हमरे घरे में तहार रहे के ठिकाना बंद। ठीक बा बनवारी के बाबू, ठीक बा। अब आज के बाद ये ऐसन गलती कहियो ना पइबे। कहा थे ना, कहा थे बहनी के दूसरे के कहे में नाय आवे के चाही, लेकिन आज बनवारी के बाबू हमारे आँख खोल देहे। हम बहुत दूसरे के कहे में आवत रहे, अपने पतोही का जूठो कूठ नाय खाई दियत रहे। अब कौने कौने मुँहे से हम पतोही बेटवा से माफी मांगी? तो वीडियो कैसे लाग बहनी लोग, कमेंट करके जरूर बताया, लाइक शेयर सब्सक्राइब करब ना भूल्या। और अपन प्यार या आशीर्वाद ऐसे हमरे बर्बाद नगर वाली बिटिया के ऊपर बनाए रहा और शेयर जरूर कइ देवा किहा भैया। सबसे हाथ जोड़ के विनती करत है कि एक एक दू दू शेयर डेली कइ देवा करत जा सब। अरे हमरे बर्बादो नगर वाली बिटिया के मनोबल बढ़ाए देत जा शेयर कइ के। धन्यवाद।